डॉक्टर चड्डा कहे, चली दूधवे ले ली आज भौजी के लगे। देखा, दे देथिन कि ना यार दूधवा। ए भौजी, भौजी। को बुढ़ऊ, तोहार दिमाग उमाग सही कि नाहीं? आय? कि नाहीं, तोहार दिमाग उमाग सही कि नाहीं? का कहे भौजी, अच्छा हम गलत कहत हई? तोहार बेटी त असमान है, तू हमें भौजाई का बनवता है? आय? अरे तो भौजी कैसे का भत? हाँ, 80 साल क होइ गए तो हमें भौजी 80 साल के बाटे, हम पागल हो गए का? बार और पक गए बाटी, बतावत है काला हमें। नहीं, काला वाला ना बतावत है, तोहरे दूध देतू का तू? आ? तू दूध देतू? हाँ, पीबे? पियाऊ। पियाई दे। पीबा तू? हाँ, पियाई दे। कैसे मारा था पता हूँ? हम दूध दे वाली है तोका? हाँ? हम दूध दे वाली दिखाते तोका हम? तू दूध देतू? दूध ना दे, गाय देत है। हाँ, गाय, गाय। तोरे गाय बा ना? हाँ। ओकर दूध हमें चाहत रहा, दूध, दूध। कितना चाहत रहा? एक पौवे दे दे, हमें डॉक्टर साहब, चड्ढा डॉक्टर कहे हैं, पिए करा, तोहरे खजुली तोहर कम हो जाए। दूरी चला, तब दूरी चला। आ गया है। खजुली भाई बाटे, उठा, उठा, नीचे बैठे, नीचे बैठे, नीचे बैठे, कहा था ही? हाँ? नीचे बैठे, नीचे बैठे। का भा? नीचे बैठ के नहीं, मैं बतइबू करब हम। हम ना सुनत है, क्या कहा था? कहा था नीचे बैठे, नीचे। अब हमारा हो जाए कि नहीं खजुली? अरे खजुली हो जाए, झूठे खजुली हो जाए, दूध देत हो ना तू अपन। हाँ? का देत है? दूध, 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 दूध। दूध हम अपन न देब, अपने घरे के देब। हाँ, घरे के देब। एक पगु दे दे, एक पगु दे दे, एक पगु दे दे। हाँ, तो नीचे बैठे भाई, खटिया उटिया में लग जाए, हम सोई थी पे। अरे, सोवत हो तो का बात, रात में खजुआत ना का तोहरे? नहीं, का खजुआत है? जैसे बहुबात बोले आए हैं, ये कि दूध आने आए हैं, का बताओ? हाँ, तो दूध देबू, तू खुदे बहुबात बोलत हो, हम का करी? हाँ? का करी? जैसे कि बहुबात बोले को तो भाई हम उठाए ले। का उठाए लेबू? डंडा उठाए ले। डंडा। थोड़ा भौजाई झगड़ा हला ला, दूध दे हमें फटाक से। अच्छा, रुका, बुढ़ऊ देत है। कौन है? कैसन दूध देत है? हमरे घरे साला न गाय बा, न बकरी बा, न छेड़ बा, दूध कहाँ से? बुढ़ऊ दूध? ए, रुक, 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 रुक। का हो? का बच्ची? कैसन दूध आने आई है? अरे, वो तोहरा डॉक्टर साहब करन, जाके दूध ले ले हैं और उधर दवाई मिला के खाए, हमरे खजुली भरा न, उ ठीक हो जाए। हमरे के यहाँ दूध बा का? इनसे पूछे है भौजी से, तो कहा था इनके जाते। भौजी लगी तोहार? भौजी लगी? अरे पतो। इतनी सुविधा नहीं, भौजी लगी? पतो। पतो कहे ना, चुप रहो। अच्छा, हमरे कनवा कम सुनाई लागत है। इनसे हम कहे दूध दे दे, दूध दे, कहीं ना तो हम कहे। कहे तै दूध दे लगे रे? गाय के दे लागे, और कहाँ का? अपने गइये में दूध देता हूँ। जौन दिनवा रही, बेच दिए, त हम का करी? तो जाबू जहाँ बेचे हूँ, वहीं दूध लिए अइबू तू। तब हम इतना देर से बझाए के बैठाए रही तब? बताओ। अरे यार, अपने घरे छोट के लड़किया बेकर, हाँ। हमार मतलब है। हाँ, हाँ। दूध के कल दे रही हूँ। जौन लड़की पिए थे, उहे देवावा। एक पौवा दे दे। अरे, कैसन भाषा में खराब है। उठ, उठ। बहुत फालतू बोल दे। उठ। ए, रुका, पहले बैठवा राजू, मैं समझाइबे तू। कहीं भड़कत है। कितना दूध चाहे तोका? जौन बच्चे इनका पिए थे, उहे वाला हम एक पौवा देवा दे। बच्चे अपने महतारी दूध पिए थे। एक पौवा निकला तो देवा दे। निकल, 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 निकल। अरे यार, डांटत झूठे है। देवा दे तो काश सही हो जाए। तोका खाली दूध बाबू? अरे तो एक दिन ना पिए ना चले। तो एक दिन ना मांगे होबे तो ना चले तोका? कैसे एक दिन हम ना आए यार? निकल रे मामू जिन सन का। पहले दूध दे जाए थी यहीं। ए, नहीं आए कि नहीं, ए, ना, नहीं। इनके काहे कि दूध यहीं ना कहीं नहीं पाओ तो अपने किए को न बकरी बा, न बैल बा, न गोरू बा, कुछ नहीं बा। बैल के हमें दूध चाहे रे, हाँ? हमें बैल, जे पहली बार अपने घरे आवत कुछ मांगने, ओकर नहीं क्यार ना जात। हम नहीं क्यारी थे, जा निकल, तू निकल। नहीं क्यार ना जाते। हम कहा थे नहीं क्यारी थे ना? मैं नहीं क्यार जात। जेकरे किए पहली बार आवत है, क्यों कहत भैया, जा आज। चला, हम तोहरे किए दूध आने चलते, चला। तू नहीं आया। हमरे किए हो, तोरे किए आए थे। हमरे किए बात, तोहरे किए आए थे हम। तोरे किए बात अब हम आए हैं। हमें पतोहू पहले कहिन बा, हम दूध दे। तोहरे पतोहिए से। अपने किए दूध कहाँ पर? वो तो माऊ ना जाने थे, नहीं आए के मांगे लगे। का हो? का हो? हमार मेहरारू का तो नहीं बे। अरे उ का कहे, उ का कहे, उ तो हमसे कहे दूध देत हैं। दूध दे, ई दूध दूधवा कहाँ से दे? अपने लगे से दे। अपने लगे से दे। निकल, निकल, निकल बुढ़वा, निकल यहाँ से, निकल। ज्यादा होत तोहार। का ज्यादा होता है? जब हमरे घरे न गाय बा, न भैंस बा, न छेड़ बा, का ज्यादा होता है? ज्यादा होत हमारी। तउआया जिन बुढ़ऊ। तउआइत नाहीं हम। ना हूँ तोरे तिराहा प उल्टा लटका के सीधा निहुरा के मारब हम। तू सारे उल्टा लटका के सीधा मारबा, हम अकेले आइब त जगी न रहबे सारे, उही दिन कर भाग जा, का ते मार खोपड़ी जिन सनकावा, देखत है, नरम नरम बा। हाँ, नरम नरम हम और बहुत देखे हैं, हाँ, जाने। चला निकला। हाँ, अकेले सारा। कहा ते भाग जा, भाग जा, मारब गिराए, भाग जा। अकेले रहबा तब देखा हम दूह ले जाब अकेले। भाग जा। का हो? का हुआ है? अपने घरे कहाँ गाय बा, कहाँ भैंस बा, कहाँ बकरी बा? केकर तू दूध देत हऊ? हाँ? हाँ? अब हम कुकुरवा के लिया के दे दे। केकर दूध देबू तू यहीं? अरे जौन अब पिल्ली ना जियान बा, जिया है, अब आए हुई की गार के दे दे बुढ़वा के। अरे तो पिल्ली के दूध तू पिए, वो सार चीन्हे ने। वो चीन्हबन करे, आधा पागल है। आधा पागल है, जैसे वो पागल वैसे तू पागल। का हमें ज्यादा फालतू ना बोले। मुड़ जी, निकल, निकल, निकल। हमेशा निकल, निकल करे, निकल, अच्छा, निकल। बैठे ही न देही। नहीं, अब वहीं बगल में बैठ गया तुम तब। दूध देता है, वो पिल्ली के दूध देही ओका। हमें चूतिया बनावत है ने। दूध कथऊ और माने रहन देई खातिर, पिल्ली के मैं हमें बहकावत है।